देखती कौन मेर करत बाटी। मने गए ना घास काटे, अबही घास काट के आए ने बहिनी। गाय लोग वैसे खड़ी, देखो एक गाय वहला मुँह करे खड़ी। और लाई बहिनी देखती काव में नदवा में छोड़ गई। ई नाय कहिन कि भला गैया का तो चलाए दिखाई लिए। और बहिनी दूध दही खाए दाई सबसे आगे रही हैं। हमही घास भूसा काटी, हमही लइके आई। अबही एक बूंद चाय नाई पियन है कि हाँ चाय पी लिहन होए। हमही नधी रही था दिन भर। गाय के साथे गाय हो जाओ, भैंसी के साथे भैंस हो जाओ। ई भैंसी न गाय के चक्कर में यहाँ हमी अब यही इतना जून होइगा, दतुइन कुल्ला तक नाई किहन है। और ये सब जनी घर ही में जाए देखी चाय पानी बनाई नहीं कि का करत ही। इस बहिनी तोहरे सब जनी कहत होबोई कि हरदम देरान जेठान झगड़वे करा करत ही। तू ही सब बताओ, ई झगड़ा करे वाला धारा करे ही कि नाई झगड़ा करे वाला धारा करे ही? बताओ ई। मने जे का पशु गोरू न देखे जाए, बताओ, खेते में जाओ, इतने घामे में घास भूसा काट के लाओ बहिनी, ऐसा ही तो घास नाई मिलत है, पूरा सब घास चरी बोरा बहिनी वो खत्म होइगा। देखत हो, गाय खाए नाई पावत ही, कैसे हड्डान हड्डान खड़ी बाटी, तब जब वो खाई ना पहिए, उनका पेटवा ना भरी, तो दूध कहाँ देहे? बताओ तोहरे सब जनी, कमेंटवा में यह जरूर बतायो। जाए देखी त का करत ही, घरा खाना ना बनाए ही कि नाय बनाए ही, देखी त। हाँ नमस्ते, का हाल चाल है? ठीक है, तबीयत तबीयत ठीक रहत है? अच्छा अच्छा, और ठीक है अम्मा। आय अम्मा, वही नाय खाएन, आज बहुत मूड़ पिरात रहा, इस आज बना वना नाई है। वही छोटकी गई रही घासी, कहिए नाय बना है आज। अबे आई तो छोटकी का कहबे बनाई लिए। का करी अम्मा, बहुत तेज मूड़ पिरात रहा, एकदम जखमा वखमा पकड़े हैं, मुड़ा उड़ा एकदम एकदम से टन टन करत है अम्मा, का करी? हाँ अम्मा, अबे जाबे बाजार वाजार दोपहरे बरे मा, तब हाँ, तब लइबे, सोंठ लइबे, मिर्च लइबे, और वह कुल पीस के बढ़िया काढ़ा बनाए के अम्मा, तब पीबे, तब चाहे जखमा कटे, हरदी वर्दी छोड़ के। हाँ अम्मा, वो तो सब बढ़िया बाटे। अच्छा अम्मा, ठीक है। हे दीदी, चाय बनाई के अबही नाही कि बैठ के फोनवा में बतुआत हियो? अरे अम्मा, ई छोटकी हुआ आई हुआ, काकी चाय वाय बनाई है कि नाही? अरे अम्मा, चाय वाय कहाँ बनाएन बाटे, जब मुड़े पिरात है तब चाय वाय बनइबे? चाय वाय नाय बनाएन बनाएन है। हाँ अच्छा अम्मा, ठीक है, रखा हुआ है, तब बाद में करबे। नमस्ते अम्मा। मने दीदी, तू चहवा काहे नाय बनाई बाटे? काहे नाय बनाई है? गएन इतने घामे में यहाँ घास काट लेके आएन है, दुई बोरा भूसा निकाल लेके आएन है। जानत है, ऐसे घास नाय मिलत है, चहवो काहे नाय बनाई? एकदम से नहीं, मैं देखत ही घास भूसा काटत काटत देखत ही चेहरा भर कौन एकदम करिया होई गया है। और तू बैठी फोन बतवाती ना कि चहवा बनाई ली। अरे छोटकी, का करी, हमार मूड बहुत पिरात है, ऐसे नहीं हम नाय बनाएन है। आएन है, अल्लाह जात रहे, तहली अम्मा का फोनवा आई गवा। हम कहेन जाई घरा में आराम कैली, तब उठब कोनो काम हम करबे। हाँ, वह पैरासीटामोल धरा रखू है, खाई लिहन है। अबे आराम करब, तब उठब, तब काम वाम करब। जाती तनी तुही चाहवा बनाए के हमहू खातिर ले आउती। हाय रे दादा, हाय रे हमार मैया, ई देखा तमाशा दादा, ई घर ही रहत ही एक बूंद चाय नाय बनाई पाईनी, हाय रे हमार मैया। अच्छा दादा, भैंसियों का नाई कोयर छोड़े रही, ना गाइन का छोड़ी नहीं, आन देखे न कुल वैसे खड़ी बाटी। ई नदवा में यहाँ कवन लाई का कौन चीज छोड़ दा, घरा रही देख नाई पावत रही हो, हाँ? कि हाँ भला देख ली। काहे वसरिया तो तुही लगाई रहा कि हम घर के करब, तू बहिरे के करे, तो बहिरवा करत का भवा? घमाई काहे तो हमरे ऊपर का मार झन देखावत हिउ। हाँ, मारी ही दुनिया कलकलाई गई ना तू। आए के मार तब से चचर चचर करे बाटे, हम कुछ बोली तो नहीं है। मने दिन भर घास काटो, दिन भर काम करो, ई काम करो, ऊ काम करो, ओकरे बाड़ी में यहाँ एक बूंद चाहो न मिले, एक रोटी न मिले घरे। बहिरे करो तब आओ घर में करो, हम ना करब बरब। हाँ भाई, 8 बजे थे, ई जुनिया तो भुखाई गई है ना, यही जुनिया जान परत है कि लड़का लोहरी हूँ जान, यही जुनिया भुखाई गई है। हाँ, तार अखिया फूट गा है ना, नहीं देखाते तोरे 10:30 बजत बाटे कि 8 बजत है। अपना हुमुक ली होबो, घरे रही, तब वो जानत बाटे कि हाँ, हम हुम के होबो खेतवा मैया। वहाँ गए ना, तोरे घमवा मैया हुआ परसा रहा ना, पूरी सोहारी हुए खात रहे। बूढ़ा कहाँ गई ही? ना जानत बाटी कि अम्मा का तबीयत खराब है, उन्हों का तबीयत खराब है। कहूँ अल्ली आई है, और कहाँ गई है? मौतियो ना हुआ था बुढ़िया कहीं पितर पख मा कि चली जाई बुढ़िया, छुट्टी मिला जीव का जंजाल। कहाँ अम्मा चली जाए? दूसरे का अम्मा अम्मा ना हुए, आपन अम्मा अम्मा हुए। हे गोरहर का जुल्फा, तुम्हें कही तो फदिल्ला बोले ना, हमरे नैहरे ले चढ़ा ना करो, जान पाई कि नाही? बहुत बूढ़ा के पक्षधारी लेके चलत हियो। अभी उन्हन बिचवा जब भैरा झोटी झोटा तब नाई अम्मा रही, अब अम्मा होई गई ही। इन्हें दादा घास काटत काटत इन सकल सूरत रही नाई, सरियारी का एकदम करिया कोइल होई गयन है। हाँ, हमार कोरिया कोइल होई गई हो, काहे गौने जाए थे तू है ना? ऐसे नहीं अपने खूबसूरती का बहुत निखार लावा चाहत हियो। गौने जाए थे तुम्हें काल डोली चढ़ा है खाए। तुम्हें हम नाहीं कहते कि जाओ घास भूसा काटो, जाओ लाओ जियाओ, हमें ना जियावत ही। हाँ, देखित नाहीं हमार गइयन का हमार एकदम से नी कोल्हू बनाए दिहे कोल्हू, ओतना खाई लीनी कि वह हाथी होइ गईनी। बेचारिन के पाजर पाजर देखात है, दुधवा लीले के रहत है, दहवा लीले रहत है, तब तो कटोरा भर भर लील बाओ। इतना बड़ा नादा है कि नादा मा अमाय भरे के ना रही, चाहे एक बटोला दूध हो, चाहे 10 बटोला दूध हो, सब घटर घटर चला जाई। अब जाओ घसिया काटे, तब जान पाओ कि कितना मेहनत से काटा जात है घामे में। यहाँ पीठ एकदम से निकुल जात है, घास ऐसा नाहीं मिलत है। हे, ज्यादा चिल्ला उल्ला ना, समझी कि नाहीं? हमें खरती नाहीं जात हो घास वास काटे, जात हो तो अपना खरती जात ही, जानी कि नाहीं? आई जैसे कड़क्कुल बोले लागी, कड़क्कुल, मूड़ पिरात रहा और टनकाई लाग। तोरे तो मुँहे लागे बेकार है, तो घर में आई से सबका खाए चबाए। देखत ही बहिनी, देखत हियो, घरे ही घरे काम नाहीं करेनी कि हाँ कइ लिए। और आने देखत हियो कथी बनाई लियो, बनाइब ना हमहू, जैसे घसिया काटी थे ऐसे इनका सबका हम नटिया काटब। अतरा जानी रह जाए, देखी बूढ़ा कहाँ मरत धसत ही। हे, आज खाना वाना ना मिली हमें। देखत नाहीं है कि हाँ, गए न दिन भर घास काटे में, अभी खाना बनाई नाहीं रखी ही। घरे ही तो खाना नाहीं बना पावत ही। आई बहिनी, ना बोलती तो नीक रहा, हमारे तरह तेज तबीयत खराब है। या नखरा बनाए वाली ही या, इनका झूठे तहरवा पीरावा है। जैसे उनका अबही तक का मूड़ पिरात रहा, खाब नाहीं बनाए रही, और ये अभी हजनिया आई ही मूड़ पिरात है। ये घर से तो हम कचाई गए हैं, कचाई गए हैं, दोनों जन से हम कच्चा होइ गए हैं। अरे बहिनी, तनी भर बोलौती डॉक्टर वॉक्टर, जाती चाय वाय बनाए लौती बहिनी, और सुबह वैसे नाई पियन है, हमो खट्टी बनाए लौती, दवाई वाई हमें मंगाई दियो खाई। ये बूढ़ा मरी ना जाती कि मर जाए, छुट्टी मिले। डॉक्टर बोला, "बूढ़ा तोरे जहरवा के सुइया लगवाई, बतरा जाने रहो।" बोलवाई लगवाई दियो, का करी, लगवा देती तब तो ठीक ही रहा, छुट्टी मिलत। गई हम रोज चढ़ के बैठी नहीं, देखो, बड़ी अकिलदार ही, जैसे मर वर गई ही बूढ़ा तब गई ही बैठी ही। मुराई बैठा जात है, बहुत अकिलदार बाटू, बड़ी चढ़ी हूँ तब अकिल में मार भरी परी हूँ। अम्मा का तबीयत खराब है, तो आई ही सी, जब से घसे काट के तब से तो मरे मरे लगाए ही सी। ई का आज मरे मरे ते लगाए ही सी? हे छोटका, लाओ डॉक्टर बुला दिया जाए, अम्मा का दवाई करा दिया जाए। 100 रुपया तू दिया और 200 रुपया हम दे दी। अम्मा के देखो कितना तेज बुखार चढ़ा है। लाओ बुलाए के सुई उई लगवा दिया जाए और लाओ ना हुए तो हम लेकर चला ग्लूकोज चढ़वा दिया जाए। अम्मा बहुत कमजोर हो गई हैं। हाँ, अम्मा बहुत कमजोर हो गई हैं। लाली बिंदी ना छूटे, लिपस्टिक पोते ही झउआ भर वका नाई देखत ही। बहुत मार बीमार ही, इतना कमजोर हो गई हैं। बुढ़ापा जो चली ही एकदम फैशन दिखावत ही, फैशन। हमरे नाई पैसा वैसा है, 1 रुपया नाई है। करवा चौथ नचाने कहना कि पैसा दे दे, साड़ी वाड़ी ले ली और ब्यूटी पार्लर जाए के मेकअप वेकअप कराई ली, लेकिन नाई दिही नहीं पैसा। चाहे अपने लड़का लगे फोन तार करे, उन्हें पैसा दिए, हम यहाँ रुपया नाई छापी थे घरा बैठे। हाँ, अम्मा का दवाई करावे बनी तोहरे पैसा नाई है, और बस पैसा हो जाए, अब संझा होई तैसे देखियो, चाट, चाउमीन, मैगी, बर्गर, आज मंगलवार है, और आज लागी बाजार, तब आज पहुँचे जाइए जुड़ते चाट, चाउमीन और कुल मंगावे खातिर। जब आज कहूँ कलवा से नहीं मंगाई, तहार कौन करम करब हम? कहिया तो हमें देखियो है, कैसे पूछेबो सधेबो? कहिया हम चोरी चोरी चाट चाउमीन मंगाए खाने तो नहीं, फुल्की सुल्की मंगाए खाने तो नहीं पाई है, कहिया? रोजे तिजरा माई घेरे रहत ही इन्हें सबका। काम करे जाई हुआ थे तब तिजरा माई घेर लेती, खाई जाई हुआ तब देखो टाना टान उठ के बैठ जाई है, उठ के बैठ जाई है टाना टान। अरे बहिनी, आही तब से करर करर लगाए हुई और एकदम से मुड़वा भर फाटा जात है। हे बड़की, तेल ले तनी भर दबाई दे तो, आओ जा तनी का चाय बनाए ला बढ़िया, खूब कड़ाक का चाय बनाए लेके आओ। जाए थे अम्मा चाह बना लेके आई तो है। माँ छोटकी छोटकी तो हूँ तो रोजे छोटकी का गीत गावत रही। देखती आज छोटकी का रुआब, कौन में झारत ही, तबीयत खराब है, लेकिन ई नाय पूछी सी कि अम्मा दर दवाई खाई, चाय पानी पी कि नाय पीऊ। आही तब से बाजत ही, तब छोटकी छोटकी लगाए रही, तब लियो एक पथफल। और का लिया बाऊ? कहला पैसा ला, आधा तय दे दे, आधा हम दे दी, अम्मा दवाई कराई दिया जाए। लेकिन एका सुनाई नाय पड़े, कहती जा अपने लड़का से मांगो। अरे इन्हों के अम्मा सथवा ही नियर होई, जैसे ये एक दूसरे का अम्मा सथवा करत ही, वैसे इन्हों का अम्मा सथवा होई। जैसे सास अम्मा वैसे आपन अम्मा, वैसे सास अम्मा। अरे बहुत न्याव छाँटत हियो, तू बड़ी आई हो न्याव छाँटे वाली, बैठी तो हियो, गोरहर का जुल्फा हा, आई हो जौन गलवा के बहुत चिक्कन हियो ना, यही से अजुन भर नाई बता भा कि एक बूंद चाय बनाई दे दो पी ली। वीडियो देखे ले भैया बाबू, आपसे रिक्वेस्ट है, वीडियो आपका पसंद आवे तो एक लाइक जरूर कर दियो। आप लोग लाइक नहीं करत हो, बस वीडियो देख के छोड़ देत हो वैसे। भैया अगर आप चैनल पर नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो और कमेंट करो।